एतना टाइम होइ गए, और बनवारी जी कहे रहेन कि यहीं आके मिलब, अबहीं आइन नाई। हाँ, वनहू बहुत देर लगावेलिन, काहीं कहाँ रहि जाथिन, आवत नाई है। अब्बे जानत है कि गाँव गिराव में केहू देखे ओखे तो दुनिया भर के लंछन लगावाला। अबहिन तो पुरबहा के साथे उनके चक्कर चलत रहा, अब हमरो साथे केहू देख ली तो दुनिया के अपवाद करिहैं मने वाए, बेइज्जत हो जाए। कैसे कैसे तो उन्हें छोड़िन तो हम इन्हें पकड़न, ये मिलहू नाई आवत बाटे, काहीं कहाँ रहि गए बाटे। हाँ, जल्दी अउतिन मिल के भाग लीत, ये हमहू मंडिलवा के आड़वा खड़ी है। काहे से यहाँ केहू आवत तो जल्दी हइये नाहीं, तोही नाते भैया बाबू लोग हम यहीं आएन है कि यहीं मिल लेब। चली भैया, आज हमें छम्मक छल्लो बोलाए हैं मिले खरते। कहेन लाव चली मिल आई चुप्पे से, नाहीं तो कहूँ मोटकी जान पाई ना तो हमार हाथ गोड़ तूर दी दादा। खाली कलुआ सुखवा ना जान पावे, ये सारे दुनू जान जाथिन ना, तबरे जान लो कि हमार पूरा जन्म पत्रिका जाए के मोटकी के सामने खोलि आवत ही नन्हन। सारे एतना हरामी बाटे, आपन आपन तो लइके भागत है सरवा ई हर हर। अब बतावा, हमार दिल लाग गया है केहू से, हम जाइत है ओसे मिले, तब बतावा, ई मोटकी जा चुगली कइ देथिन कुल मिला सरवे। मोटकी सीधा पानी हमरे ऊपर लइके चढ़ जात है। अरे हाथ धोए के पीछे पड़े तो कौनो बतियो बाटे, नहाए धोए के पीछे पड़ जात ही मोटकी। चलो, जब तक नाई आवत है बनवारी जी, तब तक भैया बाबू लाव आप सबके कौनो गीत सुनाई दी, गौनई ओनई। कि तोहरे मोहब्बत में दिल बेमकाम कर गइल, तोहरे मोहब्बत में दिल बेघर कर गइल। जब से है देखली तोहके दिलवा में घर कर गइल, तोहरे मोहब्बत में दिलवा में घर कर गइल। अरे ये हमारे छम्मक छल्लो, तू बहुत गजब गाना गावत हो। कहूँ स्टूडियो में फारम वारम भरा, तोहार तो भर्ती हो जाए, भर्ती हमारी जान हो। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, एतना मस्त गाना गायू ना कि हमार जियरा, हमार करेजवा घायल भइगा, घायल। जाओ, हम तुमसे नाई बोलब। कब से राह ताकत, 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 दादा हमार आँख पिराए लागल है, नाही तो। बहुत सतावला तू, हम गलती करन तुमसे प्यार कई के। तू हमरे प्यार के फीलिंग नाई समझते हो। कब से हम यहीं खड़ी होके इंतजार करत है, राह तोहार ताकत है कि अब आवे, अब आवे। अरे छम्मक छल्लो हमारी जान, तुम रूठा मत करो, नहीं तो मेरी जान निकल जाती है। तू हंसती रहती हो ना जान, तो बिजली चमक जाती है। तू गुस्सावा ना करा जान, तू गुस्सा जाबू तो हम कहाँ जाबे? पहले ई बताओ, हमार लिपस्टिकिया लाए रहे हो? अरे ये हमारे छम्मक छल्लो हमार जान, तोहार लिपस्टिकिया लाए रहेन, तोहरे खरते गजरा लाए रहेन, है गजरा लाए रहेन, है बिंदिया लाए रहेन, परफ्यूम लाए रहेन, लेकिन ये हमारे करेजा कुल घरा भुलाए गएन, घरा सझवा के ले आइब, ठीक बाटे? अच्छा, दुराई दे हमें फुसलावे के, हाँ, बहुत हमें फुसलावे के, खुश कर दियालो, मनाए दियालो, हाँ। गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे तू बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे तू बेजोड़ बाड़ू हो। बड़के बप्पा से 10 रुपया मांगे थे तो वटबा नाई करत, ओका खातिर लिपस्टिक, गजरा, सेंट दुनिया भर के टंट घंट लाए हैं। पिया कमरे में चलो, जरा सा मूड बना लो, तुम हो सीधे साधे, तो मैं हूँ छम्मक छल्लो। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी। अरे ये हमारे जानेमन, कमरे में नाई हऊ, जौन मंडिलवा नाई बाटे, चला वहाँ बैठा जाई। हाँ, ये घरे नाई हुआ, घरे होतू ना तब कमरे में चला जाता, ठीक है हमार करेजा। अरे हाँ हो हमारे बालमू, हमहू भुलाए गए रहली कि हमरे सब सिवाने में हई। और बताओ छम्मक छल्लो हमारा, आजकल का हाल है तुम्हारा? एकदम तो होट लागत हो, होट आजकल, एकदम क्रीम पाउडर लिपस्टिक चकाचक लगा के एकदम लागत हो कि करेजवा निकाल लेबू हो, करेजवा निकाल। या सैतिया तो गोरहर हो जाते हो जान, तू धूप ऊप में ना निकला करू करेजा हो, नहीं तो करिया हो जाबू करिया। क्या करूँ बनवारी जी, आपको नहीं देखती हूँ ना तो मैं एकदम से पागल हो जाती हूँ, पागल। तोहार चेहरवा जब तक देख नाई लीत ना तब तक हमरे खाना नाई हजम होला। जान लियो, तुमसे इतना हम प्यार करीला। अरे हमहू तो तुमसे बहुत प्यार करीला, बहुत प्यार करीला। तोहसे कितना प्यार करीला, तोहके ना अंदाज बा, कि तोहसे कितना प्यार करीला, तोहके ना अंदाज बा। तोहरे सिवा ना हमरे दिल पे केहू के भी राज बा। तू कहबू तो जी जाइबे रानी, तू कहबू तो मर जाइबे। तोहसे कितना प्यार करीला, तोहके ना अंदाज बा। तोहरे सिवा ना दिल पे हमरे केहू के भी राज बा। तू कहबा तो मरे जाइबे राजा, तू कहबा तो जिए जाइबे। तू कहबा तो जियबे राजा, तू कहबा तो मर जाइबे। ये हमार करेजा, एक आध दुई गाना और सुनाई दहो, तोहरे मुँह से बहुत मधुर आवाज निकलता हमारी जान हो। साचे में का हो? त जरूर सुनाइब। मन में जो तोहरा सबर रही राजा जी, मन में जो तोहरा सबर रही राजा जी, तो पतली कमरिया जिंदगी भर रही राजा जी, तो पतली कमरिया जिंदगी भर रही राजा जी। 3 कट्ठा वनवा तू 1.5 कट्ठा भंटा, तू 1 कट्ठा बो दिहा धनिया ये जान, हम पीस पीस खाइब चटनिया ये राजा, हम पीस पीस खाइब। अरे ठीक बाटे करिया, जा जरूर बोए दियब, जरूर ले जाए कुपुट कुपुट काट काट चटनी लगा लगा खायू। अरे बड़के बप्पा, थोड़ी धनिया के पतिया हमहू के दे दियो, चटनी लगा खाब। चलो ठीक बाटे, हम जात हई, हमरे बहुत कस के भूख लाग बाटे, जात हई चौराहे पे समोसा चाउमीन वाउमीन खाब। हाँ, नहीं तो। ते का सारे कलुआ यहाँ करत है यहाँ? कुछ नहीं बड़के बप्पा, ऐसे चौराहा पे जात रहन तब यहीं रुक गए, तुम्हें देखन कहन धनिया के पतिया हमहू दे दियो। अच्छा ठीक बाटे, हम जात हई। अइया हमार करिया, जा अब यहाँ से भाग चली, भाग चली यहाँ से, दूसर दर बदली, नहीं तो कहूँ कलुआ जाके मोटकी भैंसिया से ना कह दे, हाँ, वो आ जाई हऊ दड़वा ना, तो और हमरा सबके जीना हराम कर दी, हड्डी गुड्डी तूड़ ताड़ हारी। हाँ ठीक है जानू, ठीक है, चला दूसरे जगह ही।